अल्लाह के नाम पे दे दो, लंगड़े लाचार को दे दो, भूखे को खाना दे दो। हे भइया हे, अल्लाह के नाम पे दे दो, भूखे लाचार को दे दो। जाग जाओ भइया, हे मालिक, हे मालिक, जाग जाओ, दइ देउ यह गरीब का 100-200 रुपया। का हुआ, का हुआ? मने यहूँ नाई सकून से तू बैठे देबो? मने बताओ, घर का यतना टेंशन लइके हम यह आहन कि यह हम्मे केउ डिस्टर्ब नाई करी, और तू यहूँ आइ गयो हम्मे खोदे। हे भइया, दइ देउ यह गरीब मनई का, हमरे जइसन भिखारी के दिहे तोहरे घटी नाई। हम सुबेरे से ना पिज्जा खाए हन और ना है बर्गर खाए हन। दइ देउ भइया 100-200 रुपया। हाँ, पिज्जा मोमोज खाए वाला भिखारी हम जिंदगी में अपने पहली मर्तबा देखे हन। हमहूँ भइया आदमी के शकल मा लंगूर पहली मर्तबा देखे हन। आय, आय, का बोले बे? नाही, नाही, आपका नाई बोले हन। यह गरीब मनई का 100-200 रुपया दइ द्यो, इतना दिन से हम भूखा हन और जाई हम पिज्जा बर्गर खाइ ली भइया। अबे चूतिया महाराज, हम डेली अपना दाल और रोटी खाइत हन और तुहें पिज्जा और बर्गर खाए क है? भाग यहाँ से, भाग, भाग, भाग यहाँ से। अपने अपने औकात के बात होत है भइया। तोहार औकात दाल रोटी वाली है तो हमार औकात पिज्जा बर्गर वाली है। अबे हे, यक्के कंटाप मारब और नलिया चाट जाबो। यतना देर से देखित हन हमार तू बेइज्जती पा बेइज्जती किहे जात हो। चल भाग यहाँ से, निकल। अरे साहेब, माफ कइ द्यो, अनपढ़ आदमी हन, गलती से उल्टा सीधा निकर जात है मुँह से, वका आप टेंशन ना ल्यो, माफ कइ द्यो हम्मे। भइया, खाली हम्मे 50 रुपया दइ द्यो, हम चला जाबे हियाँ से। चला जाओ यार, कैश नाई है हमरे पास। अरे भइया, कउनो बात नाई है, आप परेशान ना हो, आपका पहिले बतावे के चाही। हम जौन है कार्ड पेमेंटो एक्सेप्ट करित हन। कार्डो हम नाई रखे हन यार, काहे हमार मूड खाए हो भाई? अच्छा, अच्छा भइया, तो यूपीआई करत होबो। ई लियो भइया क्यूआर कोड, 50 रुपया यही पे डाल दियो फटाक से। यूपीआईयो नाई है, बटन वाला मोबाइल रखित है यार हम, काहे नाई तू हमार बतिया बूझत हो? भाग, भाग, भाग हियाँ से। यतनी देर से हमार टाइम तू खराब किहे हो, अब भागत हो हियाँ से कि कटोरवा लइके मार दी थुथुनवा प तोहार, थुथुनवा फूट फाट जाए। लिया ना, ना दिया ना, रुक के टाइम खराब कइ दिया ना। भइया बाबू लोग, आजकल के जमाना मा लागत है दानवीर लोग रही नाई गए हैं। मनई लोग ई नाई हमरेन के परेशानी बूझत हैं कि घरे घरे जाए के भीख मांगो, केतना मेहनत परत है, यतने घाम मा चल के जाओ एक दुआरा से दुई दुआरा, लेकिन आदमी समझत नाई है। पहुँचते भरे मुँह बनाए लिहैं छोत भर, 1 रुपया दिहैं। चली भइया कउनो दूसर दुआरा देखी। अल्लाह के नाम पे दे दो, लंगड़े लाचार को दे दो, भूखे को खाना दे दो, अल्लाह के नाम पे दे दो। हे भिखारी, ई लियो 10,000 रुपया। अरे साहेब, हम कउनो सपना तो नाई देखित है? अरे नाहीं भइया नाहीं, तू कउनो सपना नाई देखत हो, ई हकीकत है। बात अइसन रहा भिखारी भइया कि यूट्यूब से आज हमार पहली कमाई आई है। अरे वाह, बहुत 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 कंगारूचुलेशन साहेब। लेकिन ई 10,000 रुपया काहे देत हो साहेब? उ दरअसल अइसन बात रहा ना कि हम जौन है भगवान से मन्नत मांगे रहेन कि हमार यूट्यूब चैनल अगर चलि गवा तो वकर पहली कमाई हम कउनो भिखारी का दान दइ देबै। अच्छा, अच्छा, तो उ खुशनसीब भिखारी हमहीं होई। हाँ भाई, उ खुशनसीब भिखारी तुहीं हो। अरे वाह, बहुत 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 बड़ा वाला thank you साहेब। आप ऐसे ही यूट्यूबर बनत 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 यूट्यूब बन जाओ। अच्छा अच्छा भइया, ठीक है, लेकिन एक बात बताओ, तुम इतना हट्ठा कट्ठा जवान होइके भीख मांगत हो, कउनो काम धंधा नाई कइ पावत हो भइया? साहेब, अइसन है कि काम धंधा करे के तो बहुत दिन से हम सोचित हन, लेकिन कउनो इन्वेस्टमेंट हइये नाई है। अब आप हमरे ऊपरा यतना एहसान कइके यतना रुपया दिहे हो, तो हम यका पैसा बहुत बड़ा बिजनेस में लगाइब। Very, very, very good. आप जो है इस पैसे से कोई बढ़िया सा दुकान खोल लेना और अच्छे से काम करना। ठीक है भइया, अब अइसन है कि हम चलित हन, हम्मे बनावे का वीडियो, और आप जाओ अपने घरे तैयारी करो। अल्लाह के नाम पे दे दो, लंगड़े लाचार को दे दो, भूखे को खाना दे दो। अरे भाई, ये साला भिखारी तो आज भी भीख मांग रहा है। चलित है इनके लगे, अब्बे बताइत है इन्हें। अबे ए भिखारी! अरे साहेब, हम आपका पहिचान लिहन। आज केतना पैसा दियाए हो साहेब? अरे हरामखोर, हम तुहें अब एक चवन्नी ना दी। पिछली बार जब तुहें हम पैसा दिए रहेन, तब तू कहे रहे हो कि एकर बहुत बड़ा बिजनेस हम खोलब, लेकिन तू आज भी भीख मांगत हो कमिनऊ। अरे साहेब, अब एतना हम्मे गरियाओ ना, अब हमहू एक ठो बिजनेसमैन हन। कवन बिजनेस करत हो तू? भीख मांगित है साहेब, भीख मांगे वाला बिजनेस करित हन। कम से कम देखात ना है तो ई बोर्डवा तो देख लेओ। का? हाँ साहेब, ई देखो, हम दुई ठो नौकरो रख लिहे हन। वाह बेटा वाह, हम तुहें भीख मांगे से मना किहे रहेन, लेकिन तू तो दुई भिखारी औरो पैदा कइ दिहो। दुई नाई साहेब, 200। हर गली मोहल्ला नुक्कड़ चौराहे पर हम दू दू भिखारी बैठाए हन। और यन्ने लोग का साहेब हम 30-30 हजार रुपया महीना दीत हन। का कहो भैया, 30 हजार रुपया महीना? तो तू केतना कमाई लेत हो? ज्यादा नाही साहेब, बस 30-40 हजार रुपया कमाई लेत हन। 30-40 हजार रुपया महीने का? अरे नाही साहेब, एक दिन का। का? अरे साहेब, का भय? आप तो चक्कर खाए के गिर पड़ेउ। मने कुछ चाय ठंडा गरम कॉफी लेबो आप? अरे नाही नाही भैया। अरे का भवा साहब, ऐसे फटा जूता गतिन शकल काहे बनाए हो? का भय, कौनो बात है? कुछ नाय भय भैया, आज यूट्यूब वाला हमार चैनल डिलीट कर दिहिस। हम जौन है अब फिर से बेरोजगार होइ गएन। अरे साहब, आप एतना बात खत्ती काहे रोवत हो? रो ना, आप चाहो तो हमरे कंपनी में आप काम कइ सकत हो, और आपका जौन है रुपया 30 हजार रुपया महीना मिली। का, 30 हजार रुपया महीना? आजे से हम आपका ज्वाइनिंग कइ लेब। आजे से मालिक हम्मे काम पर रख लियो, पैसा के बड़ी समस्या है, पैसा मिल नाय पावत है, आजे से हमार ज्वाइनिंग कइ दियो। चलो ठीक है साहेब, कौनो परेशान हुए के बात नाय है, तू आजे से ज्वाइनिंग कइ लियो। ई लियो कटोरा और यही लागे से भीख मांगे के चालू कइ दियो। और भैया ऐसन है, भीख मांगे से पहिले कुछ जानकारी होत है, वका लइ लो। हाँ बताओ बताओ मालिक। जैसे कटोरा में कुछ पैसा, 10-10 के नोट या 50 के नोट और चिल्लर ऐसे धरे रहा करबो, तो सामने दिए वाला बंदा ई सोची कि कम से कम 10 रुपया वहाँ पड़ा है तो 20 रुपया डाल दी, वहाँ आपन उ बेइज्जती महसूस करत है। और ई चश्मा उश्मा निकाल दियो और थोड़े गाले पहियन करिखा पोत लियो, ताकि जौन है भीख पावे के काबिल रहो, तब्बे केउ अगला तुहें आए के भीख देई। और ई जौन है कपड़ा जौन है, ई टी शर्ट जौन पहिने हो, एमा बड़ा बड़ा बीचे मा होल कइ दियो। और चेहरे पर कब्बो हंसी ना रहे, जूता गतिन एकदम मुंह बनाए रहो कि देखते भरे में 500 के तुरंते दइ दिए। ठीक है मालिक, अब हम आपके हियाँ कड़ी मेहनत और लगन से, भरपूर लगन से एकदम काम करबे कि आप खुश होइ जाबो। तो ऐसन है बाबू कि हमरे साथे साथे सब लोग ट्रेनिंग करो, हम गाइत है तोरे सब सुनो। अल्लाह के नाम पे दे दो, लंगड़े लाचार दे दो, दे दो, भूखे के खाना दे दो। और एक बात औरो है, भीख दिए वाले बंदा के सामने ऐसन शकल बनाए लो, ऐसन मुंह बनाए लो, जान परे तू 1-1.5 महीना से खनवे ना खायो, ऐसे लोटे पोटे लागो, जान परे अब्बे मर जाबो, तो कम से कम 500 रुपया तुहें दी। आजकल एतना दीन दयालु लोग पैदा होइ गए हैं, सोशल मीडिया का देख देख एतना दयालु होइ गए हैं कि गरीब मनई का बुलाए खानो खियावत हैं, पैसो दियत हैं। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, गरीबों की सुनो। तुम 1 पैसा दोगे तो वो 10 लाख देगा, गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा।